बंद कर। जाओ लड़के, जाओ लड़के, जाओ पूत पतुआ। हाँ। एक दिन तबीयत खराब होइ जाए तो ये चार चार लड़के, चार चार पतुए भइया, एक्को नाहीं काम में आवत है। जाओ लड़के जाओ, कौनो बात नहीं। हाँ, अब यह डंडी के सहारा खाली है, कौनो बात नहीं। आवे देव आज बूढ़ा कहिया, आज कह दिया कि या तो ये पूत पतुआ घर में रहिहैं या तो हम रहब। अरे बाप रे, संझे से मरित है, कोई चारों लड़के ना चारों पतुआ कोई किनारे ना आवत है। हे राम हो, पुरनिया वक्त पर तोहरे लोग होबो बच्चा पुरनिया, तब देखब जौन गतात किहा हो अपने अम्मा बप्पा के, वाहे गत ना किहिन तोहार लोग के लड़के तो कहे कौन कही रहा। बाप रे, आवे दो बूढ़ा कहिया, आवाज ये चलत है, बड़कनो लड़का हमार गन्ना काटे खेते मइहाँ, कटिहैं गन्ना, करिहैं पैसा इकट्ठा। राम हो, चलित है आज वही गन्ना खेते में बैठब कि तभी आज गन्ना कटिहैं और कि तो हम्मे बाल डरिहैं वही गन्ना खेते में, हम काटे ना दियब इनका। ओ राम, चार चार ठो पूत, चार चार ठो पतुआ जेकरे, तेका गिलास पानी ना मिले यहाँ। हे राम हो, छोट छोट नाती नातिन है, उन्हें गोहराएन कि भइया रे, यहाँ तो एक गिलास पानी दे दे। वहीं कहते कि बक, एक ठो बिटिया है, ओका कहते, "नातिन, हियाँ आओ बच्चा हमार, एक गिलास पानी दे दियो।" वह कहती, "बक।" हैया वो बा पकड़ लिए नाती नातिन कहीं। पुरनिया वक्त पर नाहीं काम में आवत हो। करब जैसे अपने बाप महतारी के साथे करबो वैसे मिली। हे राम, करे लिहौ धन, लिहौ धन, देखाई देब जैसे यह अंगूठा ना देखाई देहिन बुढ़ऊ तो कहो, जैसे तोहार लड़के बुढ़ऊ का तिलीली देखावत हैं वैसे अंगूठा देखाई तब छोड़ब। बिल बलाए के वही बिटिया के अपने और गोठ दियब। पचासों बीघा खेत वही नाव करब। एक अंगुर यक्कौ लड़कन का दियब ना। तोहरे चारों जने ना मुँह ताक के रह गयो तो कही, तब कहबो कि दादा हमार खराब रहे। हे राम, का करे खातिर लड़के बच्चन के यहाँ पालन? जब छोट मुनिक रहो, सही नाई बोल पाओ रहो, तुतलाए के बोले रहो, तब तोहार भाषा हम समझ ले रहेन बच्चा। अब शादी ब्याह कइ दिहन तोहार, अब कहते भइया ये अहमियत ना करो। अब कहत हो तू कि बप्पा तू बात नाई समझत हो, हैं? जब तू तुतलाए तुतलाए बोलत रहो, तब हम तोहार बात समझ ले रहेन। अब जब पुरनिया होइ गयन, तू जवान होइ गयो, तब हम तोहार बतिये नहीं समझ पाइत। वो बच्चा, यही दिन खरती पालेन ना तुमका पुतऊ हमार, कि बड़ा होइके तू बप्पे के यहाँ रस्ता बतायो। हे राम, आवे दो बूढ़ा के यहाँ, आवाज कही थे कि चलो हमहूँ तुहूँ हरिद्वार सरक चली, और जहाँ हम पौड़ब, जहाँ हम बहब बिलाब, तहाँ तुहूँ चलियो। ये लड़कियाँ ना पूत ना पतुआ ना नाती ना पोता कोई के बाबू। चले तो आज हरिद्वार चली थे हुआँ, और जहाँ हम सरकब तहाँ बूढ़ो सरक जइहाँ, और का। ओ राम, दादा रे दादा, तना गत बुढ़ापा मइहाँ। हाँ, जानत है कि हम बूढ़ होबे ना करब। बलाए के वही बिटिया क, और जौन है 50 बीघा खेत गोठ के तब छोड़ब। और चली थे आज गन्ना खेते में, या तो ये गन्ना कटिहैं, बेचिहैं, पैसा इकट्ठा करिहैं, और या तो हम्मे बाल डरिहैं। दादा रे दादा, जई घड़ी देही मा दम रहा, शरीर मा जांगर रहा, तई घड़ी बोझे बोझ घास, 4-4, 5-5 कोस दूर चला गेन है, बोझ बोझ बस गार लाइन है भइया। और अकेले बाल के हाथे से गेड़ासस। और चार चार भैंस, चार चार गाय रखे रहन, और दूध दही से घर भरा रहा था। अब आज ये तनिक छटाक भर मोल कहूँ दूध दही लावत हैं, और बुढ़ऊ के मुँह पर ना पड़े पावे, ना बुढ़ऊ पड़े, और ना हमरे मलकिन बूढ़ा के रे पड़े पावे। ये में लेके का करम, लड़के बाले पूत पतुआ, चलो चली हरिद्वार। अब आवे सतन जवन हुए हमसे, पतुआ एक जनी में कहें, "का भा बप्पा, तबीयत खराब है?" तबीयत खराब है, जब देखा थी कि बप्पा बिछौने लेटा है, तब तबीयत खराब है। आवत ही यहाँ, पढ़ावत ही हमें, रास्ता बतावत ही। चलो आज इस सटे काम ना चली। चारों पतुहन का कहे दीत है कि बुढ़ऊ इस सटे ना देहें कि तोहरे बाती में यहाँ आइ जइहें। अब का कही, जब लड़कन के हमरे गलती है तो अब का करी पतोहियन के, नहीं तो अब लड़को हमार कह दिया तो कौन पतोहिए माने ना उनके कहा। चलो, पुरनिया वक्त पर कहाँ गा, एक ठो डंडी रखे रहूँ, वो पता नहीं कहाँ चला गा। हे राम, ओहो, कहाँ गा लखिया? ठीक है, कौनो बात नहीं। देखी त, आवे वाला टाइम बच्चा यहू से बुरा होई तोहरे लोग का। जितने अपने महतारी बाप का गत किहा हो, उतने ना गत होइगा तो कहे कि कौनो बूढ़ दादा कह के गया रहा। ओह। हाँ दोस्तों, तो ये था अवधी भाषा में छोटा सा वीडियो। उम्मीद करता हूँ कि आपको ज़रूर पसंद आया होगा। दोस्तों, अगर आपको इस वीडियो में लगा हो कि कहीं पर मैं सही बोल रहा हूँ, अगर आपको ये वीडियो ज़रा भी पसंद आया हो तो प्लीज़ आप इस वीडियो को अपने फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम और यूट्यूब वगैरह पर शेयर ज़रूर कर दीजिए। जी हाँ दोस्तों, साथ में मैं आप सभी के माँ बाप को हाथ जोड़कर प्रणाम करता हूँ। दोस्तों, मैं ऊपर वाले से यही दुआ करता हूँ कि आप लोगों के माँ बाप का आशीर्वाद आप लोगों के ऊपर हमेशा बना रहे। दोस्तों, इसी तरह से मज़ेदार वीडियो देखने के लिए आप हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। अगर आप कोई सुझाव देना चाहते हैं तो कमेंट में लिख दीजिए। तो दोस्तों, आपने अपना कीमती समय निकालकर इस वीडियो को देखा, इसके लिए आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और मज़ेदार वीडियो के साथ में। तब तक अपने दोस्त कमलेश को इजाज़त दीजिए। जय हिंद, वंदे मातरम।